अच्छा, तब चलत ही अम्मा, नहीं बड़ी देर होए। हाँ, घर जाए के खाना पीना बनावे के रहे। हाँ बहिनी, हाँ, चला, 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 सकेरे चली जाबू, अपन भले रहे। अहे बहिनी, फोन ओन किया करियो अपन टाइम पे। हाँ, भुलाई ना जायू। संझा सुबेरे फोन ओन कर दिया करियो, और खाना वाना तनिक ठीक से खायू। हाँ अम्मा, हाँ, खाना वाना ठीक से खाया करब हम टाइम से अपन। हाँ बिटिया, हाँ, ओका बुढ़िया के ओथुम ना रहियो कि बुढ़िया ई कहे ऊ कहे, अपन जवन तहार मना कहे बनाए बनाए खायू। अच्छा अम्मा, चलत ही तो फिर आए अब। हाँ बहिनी, हाली जाई, नहीं तो कहूँ मोटकी दखिनाही ललकी आई जइहैं, तब तो सगरो पोल खुली जाए, कहे यह देखा, साइकिल से जाती हैं जुग छल्ला ससुरारी अपने। अरे बहिनी, हाली जाई, भागी जाई हाली से, नहीं तो पोल आज हमार खुली जाए। अरे चलबो कि ना चलबो? हाँ नहीं के, पता नहीं का बतियाए डरती हैं अपने माई धियो कब से। कब से हम यहाँ साइकिल पर बैठे हैं, हमार चूतर कल्लाए लाग। आई ये दोनों जनी अबहीं तैयारे नहीं होइ पावती हैं, विदई नहीं कर पावती हैं, डोले नहीं निकरत बा इनके। अच्छा तो जा बहिनी, जा, सकेरे निकल जा। हाँ, हाँ, जब जाए के बा तो का आई गई लगाए रहा, जा बहिनी जा। हाँ बहिनी, हाली जाए कलूटी, हमारे घर छोड़े, हमारे पिंड छोड़े। हाँ, नहीं के इतना दिन से डेरा डाले रही, एकदम मारे रही कचुआई देवी। जाए अपने बूढ़ा खोपड़ी चाटे। अम्मा कुछो कहती हो? सुने ना हम ठीक से, कुछो कही हो? का कहती है बहिनी, ये कहती है कि आपन सही सलामत पहुँच जा अपने घरे, और का कहती है। आ उतैली आयु बहिनी, उतैली चली आवा कहियो, हमका देखे जावा करियो बहिनी। हाँ अम्मा, काहे ना, काहे ना। अरे हे जुगुर छल्ला बहिनी, आ कहाँ तू जाती है दादा, बिना हमरे सबसे बताए एक्कौ आखर? यह देखा, जवन हम सोचत रहे कि ना हुए, और तवनइ भवा। आई गई ये तीनों जनी टपकी परी का जनी कहाँ से। अब अकी एक सवाल जवाब करिहैं। आज तो खुली पोल जान लिया, इहे जान लिया। आज पोल खुल जाए कुल। जवन हम बड़ा बड़ा डायलॉग मारे हैं ना भौकाल, आज कुल पोल खुल जाए हमार। आ कहाँ जाती हा हो जुगुर छल्ला बहिनी? बोलते हो काहे ना आए? बड़ी नीक साड़ी पहिरे आहो बहिनी, एकदम गुलाबी गुलाबी, बड़ी नीक साड़ी लागत ही बा, एकदम चमचमौआ। हाथ हम पर्सियो लेहे यहाँ। आ कहूँ शॉपिंग वापिंग करे जाती हा का हो बहिनी? बताए हो तो हमरे तीनों जनी चली जात, अकेले अकेले जाती हा। अरे कौनो शॉपिंग वापिंग करे नाई जाती हैं, ये जाती हैं अपने ससुरे। गवैया यहाँ इनका आने, ससुरे जाती हैं। ससुरे जाती हैं जुगुर छल्ला बहिनी? हाँ। जाओ जुगुर छल्ला बहिनी, मुला त अक्का आखर बताई नाई कि बिहान हमारे बिदाई बाटे। हयू तुहू मुला एकदम चुप्पिन। जा बहिनी, हमरे सब आपन सगरा बाती बतावा जात है तुमसे, आ तू नाई बतायू। अरे तो भौजी लोगे कौनो कन्फर्म थोड़ो पता रहा हमें कि आज हमार बिदाई बा। आ कलिया रतिया 12 बजे फोनवा आए हा, तो उहे हम जाने हैं, तो कहाँ रतिया हम तो सबका जाई बताई दी। हाँ चला, कौनो बाती नाई ना हो जुगुर छल्ला बहिनी, कौनो बाती नाई ना। आ हमें सब आवा जाए मिले बहिनी, आवा जाए। डिलीवरी हुए ना तो आवा जाए मिले, चिंता ना करी तू बहिनी। गवैया कहाँ है हो जुगुर छल्ला बहिनी? हमें नाई देखात है गवैया, आ हमें कहूँ करवो वरवो नाई देखात बाटे। अरे या हई हम, या हई साइकिलिया बैठा हई। नमस्ते भौजी लोग, नमस्ते। ये नहीं हुए गवैया? हाँ भौजी, हाँ, पहचानत नाही है हमें? नमस्ते जीजा, नमस्ते। पहचान नाई पाए हो जीजा। चला, कोनो बात नहीं ना। हाँ, कहो ललका दीदी, जुगुर छल्ला तो बड़ा बहकती रही ही। आ साइकिल से आया है गवैया, यानी कि तो हेलीकॉप्टर बाय, जहाज बाय, चरपहिया बाय, जुगुर छल्ला बतावती रही। तो हेलीकॉप्टर से काहे नहीं आई, साइकिल से काहे आए हैं? हाँ रे दखिनाही, तो ठीक कहत है, वो तो हमहू सोचती है। चला चला पूछा जाए काहे नहीं। हे दखिनाही, हे मटकी जिज्जी, ई भौकाल मारत रही कलूटी भौकाल, देखत यह साइकिल से आए हैं और कैसे देखत रहो, कैसे कैसे भौकाल छोड़त रही। चला चला, अबे मजा लिया जाए अब्बे इनके, अब्बे इनके मजा लिया जाए। बहुत भौकाल मारे हैं अपने सबके सामने, अबे कुल मजा निकाल लिया जाए, अबे देखा। अच्छा तो हे भौजी लोग, अब जात ही है हमारे, अब फोन ऑन करब तो अपन बात बात करा जाए। हाँ, हमरे बुढ़िया का बस हमें अगोरतिन हुए, ये जान लिया कि कम से कम 10 दाएं फोन कइ लिहिस। जानू भौजी लोग, कब से अगोरत बिया हमका कि हे बहिनी, कब आवत यहाँ, अबहीं पहुँचू ना, कब आवत यहाँ, अबहीं निकरी ना घरा से। एकदम फोने फोन लगाए बा हमार बुढ़िया, एकदम परेशान होइ गई बा। अच्छा तो ठीक बा भौजी, जाती है हम, अब फोन ऑन करब तो वही लागे बात बात करा जाए अपन। अब भक्ति जुगुर छल्ला बहिनी, बूढ़ा जाए अपनी ऐसी तैसी में। आज का 5 मिनट बतुआइलू आवा जाए तो फिर वही लागे जायू बहिनी। इतनी नाई देर होती बा जितनी तू कहतिया है। हे जुगुर छल्ला बहिनी, तोरे जौन हेलीकॉप्टरवा रहा हा, अब करवा रहा हा, हवाई जहाजिया रही, कहो बहिनी, साइकिल से गवहिया आए हैं यानी तुहके। अब मने करवा लेहे आए होते, नहीं हेलीकॉप्टरवा लेहे आए होते, आ नहीं हवाई जहाजिया लेहे आए होते, और ई सब ना लाउते गाँव में, तो मने उहे दो चक्कवा लेहे आए होते अपन, जौन कहती रही हमरे अपाची बाय, पल्सर बाय, द का बाय, द काऊ बाय। अब काऊ करे साइकिल लइके आई है भला जुगुर छल्ला बहिनी? बतावा बहिनी, इतना सब कुछ बाय, तो साइकिल से काहे आए हैं? और का हो जुगुर छल्ला बहिनी, मोटका जिज्जी सही कहती हैं। अब तुहका कह दिए के रहा कि अपन चरपहिया वरपहिया लइके अइहैं बढ़िया शान मा, साइकिल से का करे बलाई लिहिउ? जा भौजी लोगे, तोहरे सब जवन जवन बात ही करत हिउ ना कि वकै कौनो जवाबे नाय। आ जानिउ भौजी लोगे, यनका साइकिल बहुत पसंद बाय जानिउ। अबहीं साइकिलिया ही कलिहे कलिहे निकरवाई नई नई। अब वही के मारा सान बघारे के मारा ये साइकिल लइके चला आए। यही के ताई नाय लइके आए चरपहिया। आ नाहीं चरपहिया लइके अउबे करे। अनका बड़ी शौक ही बाय ना, यही के ताई साइकिल लइके आए यहाँ आने हम आए। अब भक्ति दुलहिन लोगे, तोहरे सब एक बात ही करत हू। अब मने जाए का हइये बाय, चाहे पैदल से जाए, चाहे साइकिल से जाए, चाहे गाड़ी से जाए, चाहे हीरो होंडा से जाए, अब जैसे मन करे तैसे जाए बहिनी। अरे हाँ बूढ़ा, उ तो बतिया हइये बाय। अब मने मनई तिनची चरपहिया वरपहिया से गाँव में आवत है ना, तब कई शान बढ़त है, शान। सब घरा मा से निकर निकर बहरवा देखत ही, कहत ही, "हो देखा, उनके गवहिया चरपहिया से आए हैं।" तब बड़ा नाव हुअत है, जानिउ बूढ़ा, एकरी ताई हमरे सब कहती है, अब ऐसे फालतू नाई कहती है। त और का बूढ़ा, ललकी सही कहती बाटे। आ जब बाय त मने आवे, है नहीं के, ओका घर में धरे कौन फायदा? आवे शान बघारे सबका देखावे। अब ऐसे हइये है निपोरे लाल, साइकिल लइके आए हैं ससुरारी, है नहीं के, गाड़ी वाड़ी नाय लाई पाए है, चरपहियावा नाय लाई पाए है। आ यही से तो हमार दहिया सुलगत है, इतना बोली थी, और तो के हो जाई था महीन बेकार। हाँ, हाँ, कलूटा देवी, कलूटा देवी, काहे से तोहार माई दई देहे आए हमें हीरो होंडा चार ठू, अब वही से लइके आई हीरो होंडा चरपहिया। एकठी टुटही साइकिल नाई दी बियाहे मा, आ इनका हम लइके आई हीरो होंडा से आने। आ जवन हमरे बाय, तवन लइके आई थी। आहि रे मोरी मैया, ई तौ कलूटी भौकाल मारे रही कुली अपने सबसे दखिनाही, कुली भौकाल मारे रही। हाँ रे लड़की, तौ कलूटी महै परपंच ही बाटे। देखत रहू केतना बारी भारी झूठ बोले रही अपने सबसे, खुली गई पोल आज। जे बहिनी जुगुर छल्ला, माने के परे है तो एकदम अलग है। अच्छा, ये लखा, अब जा, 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 दुजनी अपने अपने घरे जा, जा, हैं? नहीं के, ते सबके कोनो टहलबूत नहीं करे बाटे। जा, जा, अपने घरे जा। हे जुगुर छली, तू हाली हाली निकल, निकल, निकल अपने घरे निकल। साइकिल बैठ और फट से अपने घरे जा। हैं? नहीं के, एकदम मारे हमार खोपड़ी सनकाई दे हैं। जा हाली जा घरे अपने जा। हे भैया बहनी दीदी लोग, वीडियो ऐसे देखा ना जा टुकुर टुकुर, जल्दी जल्दी वीडियो का लाइक कर दिया जा। हाँ, कमेंट करके बतावा जाया कि वीडियो आप सबका कैसे लाग। और हाँ, चैनल पर अगर नया हुआ तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले जा और घंटी भी बजाए दे जाया।